बतावा ला, 12 बज गया, अबइ तक खाना पीना नाई बना, न त नाश्ता मिला। का मतलब बा, दू दू ठो पतोह बैठी हइन? पतोहिया, ए बड़की, बैठ जा, जा मचिंगा चढ़ चढ़, भुईं जिन बैठत जाऊ। सब जनी आई आई ऊपर बैठ जबइ तक खनवा काहे नाई बना? अरे अम्मा, लेट होइ गयो जी। कैसे लेट होइ गया? तई रे, ई छोटवा रहे, चल हम कहत है एका जाए दे, तई बड़वा रहे तोका समझे चाहे। अरे अम्मा, थोड़ा सा लेट होइ गया। थोड़ा सा लेट? घड़ी देख कई बजा त, थोड़ा सा कहाँ लेट भवा? 1-2 मिनट, 10 मिनट, 20 मिनट लेट भई बे, 1.5 घंटा लेट होइ गया बाबा। दाल चावल बनी के बा, खाली सब्जी रोटी त बनवे के बा। उहई तू सुनई सीखे हऊ, दाल आई भात रोज तू सभी, जब देखा दाल आई भात, दाल आई भात। कुल बर्तन छितरावा बाटे, कब मजाए रे छोटकी? जब तै जानते बर्तन माजे के पारी तोर है त माज खटाऊ ने। माज देत हई अम्मा। लिपस्टिक ना छूटई, रचिक छूटे जाबू, टिप टाप कई लेबू। ये कुछ सीख के आई है नैहरे से, पोती पोता ना हटाई। पियर मेघा ऐस बैठी है, यहाँ बगले नहीं खा लैले। जा थरिया में ऐसे छितराई टांग बैठ के चली आवा, खाई लेई। नाही अम्मा, काहे ऐसे कहत हऊ? बनवत हई ना खानवा। हाँ, जैसे केहू कढ़ी खाए के पियरकी कतौ तुल्ली मार दे, उहई हाल वैसे चली आई हैं। कही थे इनका इयर पियर जिन पहिना करा, रच केहू निक नाई लगता है। तू जानत हू ना, पियरका हमार एकदम दुश्मन है यह है। हाँ, जानत तो रहे, लेकिन हम कहे आज बीफा है पहिन। अद बदाय के उहई पहिनत हू तू, जवन बुढ़िया के नाई जमता उहई तू सबे करत हू। तहू एक झांसे में आई गई है जब से आई है। जो भाग ऐसे दोनों मिली। भाग। खाना पीना बनाऊ फट से। नरक मचाए हैं इन दोनों जनी। अब हन करे कमरा में जाए कूलर जब तो भतार लाइक पसर जइहीं। जौने अउबौ न करी। कूलर पंखा पाए हैं दहेजे में त अपने हवा लेइहीं टंगरी छितराई के। अम्मा इनकर बहरे बैठई। हमें बिदत कुछ बटबई ना किया। बेटवा कहत रहा, "निर्बसिया माई तोका बिना घर बनवाई देत ही। हम रोज ओसारे में सोउबई।" मेहर लैले भितरान रहत जइहीं, हमें कवन सुख मिलता? नरक में यही घरे, भगवान उठाऊ नाई लइ जात हन, नाती पोता अगोरवावत हन, अगोरत अगोरत आँख ठोरराइ जाता। अरे बहिनी, देखत हऊ बुढ़ना का, बिना कौनो कसूर के खाली बोलाए के कच कच, कच कच, कच कच, कच कच सुनाए देन। उनसे तो उनके सामने इतना डर लागत है, अगर वैसे कहूँ अकेले मिल जाए ना, बुढ़िया के मार के खपस देई वहीं पे। हाँ, ऐसे तो बहुत बोलत हऊ, बुढ़िया के सामने ना बोली निकले तोहई। का करी, उतनी मोट के हाथी अस बा, वहाँ चढ़ जाए ऊपर दबाए के मरिन जाबे। तब का न, उनकर बोलिए से हमें डर लागत है। गरजत हिन ना। हाँ। देखावत हिन, अपन हेकड़ी कुल देखावत हिन। अब हाँ जाना तू खाना नाई बनाबा, ओकरे लिए इतना बोलत हिन, इतना बोलत हिन। अब्बे अगर बनाई देबू तो उनके उतरे ना, हाँ। चपिहे ना, तब न भूख लाग रहे उनका। तब का न, तब कहीं, "अरे हम इतना चाय पी ले है, कैसे खाना खाई?" और चाय पीही एक बाल्टा ले। पाँच छह ठो टोस खाए हैं सुबहिया से। हाँ, 10 रुपया के टोस तो अकेले ही खाई नहीं है। हाँ, वो तो अकेले तो खाई नहीं है। तब का न, वैसे तोहू खात हो। हम कब वैसे खाइत बहिनी, तू तो और हऊ। अच्छा, कचर कचर जिन करा, बर्तन माजे के कहे हैं इन्हें। हाँ, बर्तन माजे के तो बुढ़ना कहे बा, ओका तो रोज एक एक ठे काम घटा रहे। अब हाँ, बर्तन माज के उठबू, कहे, "चल पतोहिया, हई कई दे, हऊ कई दे, हऊ कई दे।" दिन भर खाली उनका टहल बजावत रहा तू। हाँ। अगर तू इन्हें सोचिए कि हाँ, दूसरे घरे के लड़का हैं, चला जाए दा पतोह हैं, लेट जाए, उठ जाए, बैठ जाए, नाही, दिन भर तू एक गोड़े पे खड़ी रहा, उनके अंगुरी पे नाचा करा, तबो ना कहिए कि हाँ, बहुत नीक हमार पतोह बाटे। सामने जइबू तो खड़ी रहिए हरदम अपन हेकड़ी झारे बिदा। हाँ, हमें सबके दाब के रखे गाँव में कहीं, हमरी के नहीं पतोह केहू के नाई बा है। हाँ, तो यस के चोकरबो नाई करत अपने पतोही के लेके, सब इनसे नगदे बाटे। हाँ। हमई लोग के किस्मत जरी रही, इतनी कंटाइन सास मिली बाटे। तब का न, चला बर्तन माजे। चला। चली जल्दी जल्दी बर्तन माज ले, चली आराम कर ले रची। लेकिन कहाँ आराम कर पाइब, जब बुढ़िया सोवई दे तब न। रान परोसी हैं, इन्हें दुपहरिया मनावत हिन, और एखे हम है दुपहरिया में बर्तन घसित है। मूड़ो पिराई लागत है, एक त सबेरहा उठी जाइत है, चाव चाव करई लागत है, जैसे चरखियन बोलत है ना, वैसे उहो बोलत है। एखे हमार भतार बा है, 15 ठे लड़किया होवल के निकल ले अपना बम्बई, झेली हम। बुढ़िया के साथ साथ सही है ना, नदिया गड़े के। बाप रे बाप, चला कुल काम धंधा खतम होइगा, जना पोछी पोछा मार लिहे। अब चलब अपने कमरा में एसी चलाए के 16 पे कई के मस्त टंगरी छितराए। पतोहिया! अरे बाप रे बाप, ई बुढ़ना जब हमरे जिंदगी में आए बाटे ना, भला हम और आराम कइले होई ना सकत। कजनी का आप चोकरत हइन, चली देखी तो। हाय अम्मा, हाय बुढ़िया तो और। इन्हन के कौनो चीज ये कहि दे ना, सुनबई नाई करतीन, दू दू मिले हईन। सोचत ही एक मिली के पठाई देई का नइहरे। अब बतावा ला, इतना कचरा गोलियावा बा, मोहारे के, सरापत है कि नाई? तबे त एक्कौ रुपया आटत नाई ने, घरे में लक्ष्मी नाई आवत हईन। जब दू ठो कुलच्छनी हईन, हाँ, धोती उठाई के भागा, नंगी होइ जा तू ने। अरे भतार गाड़ी, कैसन धोतिया उठाई के भागत है? अरे अम्मा, तू बोलाऊ है, एकदम दौड़त दौड़त आए है एक गोड़े पे। हमार बात सुनतू ना, त इतना नौबतई नहीं आवत, ललाई के और री टांग उठाई कछार मार के भागाई के, समझू? जब कही त कौनो बतिया त मान लेवा करा। ई इतना कूड़ा गोलियाए है मोहारे के, ई सरापत है कि नाई? हाँ अम्मा, बटोरवइया रहे है। खाना देब, इतना इतना खाना खराब करत जाबू, नुकसान करबू, एक टाइम आए आटे ना, एक चाउर बिना तरसबू। तबे त अपने घरे में परपतई नाई ने, जब दू दू कुलच्छनी हईन त का करई होई कुछ चीज। हाथी अस अपना चबाई ले हैं इतना इतना, कह दिन परपतई नाई बा। जब अपना 10 मनई के संते अकेले खा जाए, परापत कहाँ से पड़े? काऊ कहत है? कुछ ना अम्मा, काऊ कही सकित है हम। अब पछतात होबू, इहे सोचत होबू, काश कई देहे होइत, अम्मा ना बिगड़तीन ना। हाँ। डेरात हू हमसे इतना त जानत ही, हमसे इतना डेरात जात हू। ऐसे डेरात रहत जा, अच्छा रहे। कुल उठावा, जात ही ओनहु क्लास लेब। जा छिनारी के, जब से बियाह किहे है, ई बुढ़ना क जा जिंदगी झुझुआता जात बाटे। एक ठो हमार सहेली कुल हईन, कौनो अमेरिका शिफ्ट होइ गईन, कौनो लंदन शिफ्ट होइ गईन, कौनो चेन्नई, कौनो पेरिस। एक तो हम हई छिनारी के यहाँ पे या कचड़ा गोलियाई, आग लागइ जाए हमरे किस्मत पे। इतना जरा रहा किस्मत, वस तो रहे खूब बॉयफ्रेंड लइ लइ उड़ी रही। मम्मी कहिले काम कइले बिट्टी, काम कइले। नाही तब कहाँ काम होत बा, तब तो कुल मम्मी पे ताने रही तनुआ। अब यहाँ पे बुढ़िया के आगे बोलिए नाही निकलत। हमार किस्मतिया नगद होत तब काहे कह के गोलियाई ले, आग लागे जा बुढ़ना का। बतार की गाड़व। चली जल्दी जल्दी आराम कइ लेई। हे, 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 पतोहिया, हे, हे। सोवत हईन है, पूरा काम फैल्या बाटे, और तू पसरत हू है, वो दुआरे। अरे अम्मा, काम वाम कुल कई भे? हाँ, टंगरी छितरा के सोई जा। देश भरे का वहाँ कुल बुढ़वा बुढ़िया कुल इहीं जइहीं। एक तो हमार चकरोटे घर बा, सब का कहे पसरत हू। लजात नाई जा तू, खटिया बैठ जाबू डायरेक्ट। हमरो सब एक समय रहा, कितना आराम से रहत गए सुतारे से। सास अगर खड़ी रहे, का मजाल है खड़ी होइ जाई। सास खटिया बैठे त हम सब भुईं बैठी। पीढ़ा ले रही, थटाक दे दे ला, तू ले ले। 4 बजे उठी, पीसी कूटी तब बनाई। आजकल तो चक्की पाए हऊ, ऐंठ देबू तुरंतै। तबो सुकुवार भई हऊ, मिक्सर धरा बा, तुरंत पीस लेबू, सीली पिसबइन करबू। सीली मसाला पीसू, आज हमार मिक्सरे वाला खाना नाई जमतई। देखा कैसे बोलत हइन मोटका हथिया नहीं ते। और जा दुनो जने मिलके गोबर पाथी ने आवा। ठीक भाई, अम्मा पाथ देत है, खनवा खाबू? नाही, तू सब खनवा आगी नाई दे, जर जाई। खनवा फनवा ना खाब। आज हमें रिकवच बनाई के देबू तबई खाब, सीली पीस के। बढ़िया आइन है। हाँ, दू ठे पतोह हइन, रची गाड़ी में चोक न ले रहब त कैसे सब करिहीं? अदरौने चढ़ाई लेब तब त और बौराई जात जइहीं। एक त छिनारी घाम लागत, इतनी गर्मी बा कि पागल भई है। लइके आओ जल्दी से, कुल काम कइने आओ। ए दीदी, दीदी हो। का छोटका? रे जानत हो, हम बर्तन उर्तन माज के ना गए ओलराए, तब राछतावन के नैया आए के कूद पड़िन। कहत ना रे, बाहरे सोवे जात हो, टांग देखावे आई हऊ। अरे बहिनी, उहे तो हमहू कहे पोछी पोछा लगाई लिहे, चली एसी सोलह कई के अब हमहू टांग छितराए के सोई। तब तक बुढ़िया मारि के नरक कई दिहिस। कहत बा, "यहाँ, यहाँ, यहाँ भतरा गाड़ी कूड़वा के बटोरे मारे ही गोलिया छोड़े हऊ।" आग लागा जाए बुढ़ना का। यस कंटाइन सास मिली बाटे कि केहू क अइसन सास न मिले जिंदगी में। तब का ना भगवान उठा ले जातन हमें सबके तब या तो बुढ़िया के। हम लोग का काहे लाइक जब भतार के गाड़ो तुहू हऊ ऐसे बुढ़िया निपुट जात तब हम लोग मस्त एकदम सोइत, जब मन कहा तब बनाइत खाइत, होटले बाजी चला जात करा जात। तब का ना, अब बुढ़िया किसिम किसिम का कुल जानत है, खात पियत है। हाँ, खाली ऑर्डर पे ऑर्डर देवे के होत तो किसिम किसिम का जानी है। हाँ। वैसे हबे किहिन। तोहई का कहेस करे बिदा? कहत हइन, "जा छोटके के साथे गोबर पथवाई ले, गोबर।" बाप रे, हमहू कहिन गोबर पाथे बिदा। के गोबर पाथे? 10 दिना कैसे रखा बा है, किरौना पड़ा होए। किरौना पड़ा त का करबू, वहाँ ना पाथा जा, झोटिलवे नोचे हम लोग का। हाँ, इहो तो बा है, है। हाँ। एक काम करी का, चला खाली उपरिये सरकाई दे, जने गोबर पाथे के ना पड़े, कह देबे कि ए अम्मा टाइम ना मिला। हाँ, इहो ठीक कहत हऊ। अब देखत हऊ, साँझ होत बाटे, कैसे कुल काम होए, अभी खनवा पिनवा बनवे के बाटे। हाँ, फरमही सब्जी, रोटी और चटनी, चटना कुल बनवे। हाँ, अब बरसात आवत बाटे, अब उन्हें सोहिना चाहे खाए का, पकौड़ी धकौड़ी कुल चाहे। तब का ने, हाँ। लौकी क हलुआ चाहे। हाँ, चल आवा, कई लेवा जाए, वरना बतिये में कुल गजर गजर होई जाई। तब चला। का ने, अब पोखरे लगही भैंसियन की नहीं। हाँ, चला। अरे मोरे माई रे। यही दुई चट्ठे तो पाथेन हाउ है। हाँ, तो काव करी? अरे, हमार कवन सहेली फोन करता। हेलो, हाँ, बोलो। अरे नहीं यार, मैं यहाँ पे ना स्टारबक्स की कॉफ़ी पी रही हूँ। और क्या, इतने रिच घर पे मेरी शादी हुई है, तुम लोग बिलीव नहीं करोगे। जब मैं यहाँ पे आई ना, वो जो गृह प्रवेश होता है, सोने के लोटे से हुआ मेरा, मैं तो इतनी खुश हो गई। मैं कही कि चलो, बहुत अच्छे घर पे मेरी शादी हुई है, एकदम महारानी की तरह बैठी रहती हूँ। काहे भतरा गाड़ी, चुप ना रह पाते, ऐसे ऐसे करत हूँ, मार देबा भाई चट्ट से। अरे नहीं यार, कहाँ जाऊँगी, यहीं पे थी। वो मैं थोड़ा कॉफ़ी पी रही थी ना, मुँह जल गया था इसलिए। हाँ, और सब ठीक है। हाँ, जीजू भी ठीक हैं। नदी गाड़ू निबहुरू ठीक तो हबै किहिन, खाली कुकुरिया से खाई के टांग छितराए के पड़ा रही हैं। हाँ, ठीक ही है, सब कुछ ठीक है। और बताओ, तुम्हारा कैसा चल रहा है? हाँ, तुम्हारा तो बढ़िया चलेगा ही भाई, लंदन में हो, सब फैमिली वगैरह लेके। हाँ, करवाती हूँ तुम्हारे जीजू से टिकट, आऊँगी, मैं भी घूम जाऊँगी ना एक बार। क्या हुआ, अब इतना तुम बुला रही हो तो आना तो पड़ेगा ही ना। हाँ यार, वीज़ा मैं तो उनसे कब का बोली, बोले कल ही मैं निकलवा देता हूँ। हाँ यार, वो तो मुझे भी पता है कि टाइम लगता है बनवाने में, लेकिन मेरा हस्बैंड है ना, उसका बहुत चलता है यहाँ पे, एकदम दावा है कि उसका यहाँ पे। और तब क्या यार, पता है, मैं जिस चीज़ का भी सपना देखूँ, वो मेरे सामने हो जाता है। अभी एक मैं सोने का मंगलसूत्र बनवाई, जे छिनारी के न का बताई, 150 में लिए हुए बजरिया में जाके मेलवा में। हे दीदी, 150 खाओ, 150 का। चुप भतरा गाड़ी, और मार दे वहीं पे। हाँ यार, सब कुछ बढ़िया एकदम। और एक मैं सोने का कान का भी बनवाई हूँ, एकदम तीन तल्ला झुमका है। मेरा हस्बैंड तो इतना अच्छा, हर महीने मेरी एनिवर्सरी मनाता है। हाँ, स्टेटस नहीं डालती हूँ, अब क्या मैं शो ऑफ करूँ, जानती ही हो कि मेरा नेचर कैसा था स्टार्टिंग से ही, बहुत शो ऑफ करने वाला तो था नहीं। हाँ, बस इसलिए नहीं करती हूँ। अच्छा चलो ठीक है, रखती हूँ ना, वो आ गए हैं अभी। चलो ठीक है। काउ कहत हउ है, ई नकली झुलाए है, तोहार सोने क हवइ। तो काउ करी, उन लोग लंदन में रहतिन, अमेरिका में रहतिन, उन लोग के आगे आपन पोल पट्टी खोल देई का, यहाँ पे गोबर उठावत हई। तब का ना, मंगलसूत्र तोहार सोने क हवइ, आय? भतार की गाड़ो, 150 रुपया के लिए रहे मेला में से। हाँ, अब कहत हउ टिकट निकल गया बा, कहत हउ टिकट निकला बा। अरे यार, कहत रहन कि यार आ जाओ लंदन घूम जाओ, तो अब हाँ काउ कही कि नहीं, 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 मैं नहीं आऊँगी, पक्की सहेली हइन हमार, तो झूठे हाथ फेंक दिहे कि बनवाई के वीजा उजा आउब। हाँ, कहत हउ कि जौन हम सपना देखी तू आइ के हमरे आँखी के सामने बैठ जात है। ई काउ गिरा बा आँखी के सामने, देखा हमार सपना। हाँ, तने कहत हन, आई नौकरी पर से बोलावत हन। ऊ का नौकरी पर से, 70 वाली कहीं पी के पड़ा होइहैं कि नौकरी करिहैं नदी गाड़ू है। तब का न, तोहरे सहूर बा है, ये जौन स्टेटस लगउबू, एनिवर्सरी तोहार मनाई जाता है कि गोबर कछवाई जाता? छिनारी के जब रिचार्ज रहे तब तो स्टेटस लगाउब। हाँ। चुप पागल नहीं तो, का तोहरे के तरह हम गाँव गवार है का? अब गाँव में बियाह होई के बाटे, एकर का मतलब कि उन सबके आगे पोल पट्टी खोल देई, गोबर उठावत है? अब जानत हू, कबो अगर मान ला हम लंदन जाई, तो उन सब से हमार एनिवर्सरी नहियो रहे, तबो झूठे कह देबे कि आज हमार एनिवर्सरी बाटे, तो ये सब केक ओक लइके अइहैं, गिफ्ट उफ्ट देहैं, यही बहाने हमरो थोड़ा कल्याण होइ जाए कि हाँ, केक ओक आँखी देख लेब, बढ़िया केक देख लेब। अब फोने पे तो खूब हौक दिए है, देखत तो रहू कि कहे रहे रोज हमार एनिवर्सरी होत है, रोज एनिवर्सरी होत है, तो हो सब तो मनइहैं जब उनके किहाँ जाबे, कह तब देबे का ना, तो। यहाँ का केक तेलहा रहत है, झगो उही में डालडा नावा रहे, कनी का का, इतना मुँह बान्हत है। हाँ, मुँह बान्हत है। चला, उ कुल छोड़ा, उ कुल तो सपना बाटे, हकीकत में आई, अबिन तो जवन करत है तवन करी, अभी तो गोबरे ओबरे उठावे के बा। तब का ना, भुलाई गया का ऊपर ये पलटे के बा। हाँ, 2 मिनट के लिए चली गए रहे दूसरे दुनिया में। अच्छा, सपना देखा तू। हाँ, काउ करी। हे, कहीं बुढ़ना नाय देखाता? नाही, कतौ देखात त नाही बे, चला गप्पे से निकल ले। हाँ, हाँ, चल निकल ले जा। एकदम सही में यार, एकदम नरक कइ देथिन ना। तब का ना? जैसे हम लोग का घोड़ा गदहा समझतिन, हम लोग इंसान नाय है। तब का, जल्दी जल्दी चला। कहूँ देखात नाही ना? नाही। कहाँ चलत जात हू हीरोइन लोगे, कहाँ जात हू? दिन दिने हरई लोटा लइके जात हू कोल्ला करइ? हाँ अम्मा, कोल्ला करे जात रहे। पर्स लइके? नाही, पर्स नाही लिए है। काहे तोहर गड़िया फाटत तब अम्मा पूछत हइन त? बताओ, कहाँ जात है? दे देखी, काउ लइके जात है? जात है नैहरे पैसा जमा करइ के? नाही अम्मा, बजारे जात रहे। जाबे उही नहरा पे 10,000 दइ देबे, कहबे भैया हमरे माई खाता में नाई दे, बीमारी बाइन, बीमारी उनकर इलाज होए, इहे कुल करत है ना? नाही अम्मा, जात रहे है थोड़ा क्रीम पाउडर लेबे, तब वहू तोसे पूछब का? हाँ, यहीं से ऐसे ही जात हिन, आगे जाके इनका घाम लागे तब गूगल लगाई लेइहीं ना? हाँ। के तोका देवाए रहा है गूगल? कोई ना देवाए रहा। हम त नाई देवाए है, ना हमार बेटवा देवाए, के देवाए तब? भतार के गाड़ो कहत हन गूगल। इनकर माई इहे सिखाए रहन गूगल, गूगल का गूगल कहत हन। बुढ़िया वाला चश्मा लगावत है का? नाही, खाली डिब्बा धरे रहे, धई दे हमार डिब्बा, छू जिन। कुल कहाँ जात है लइके एतना पैसा कौड़ी लइके कहाँ जात है? अउ तई रे छटंकिया, तई त बोलतइ नाई है। कहाँ उड़ी है? जब से एकर साथ पाए है, तहूँ एकदम देखत है फराडई होत जात है। जात रहे सामान लेवे, पानी पूरी खाई। खवाई दे पानी पूरी। कहाँ लइके चलू ई कुल, हाँ? अम्मा, जात रहे हैं बजारे लाली पाउडर बिदा, तू तो और हऊ, हरदम क्लास लेवा करबू हम लोग का। साला पैसा लइ लइ तई कुल कहाँ जात है, हाँ? कहाँ से पाए तई पैसा? बेटवा के चोरी चोरी खाता में तोरे पैसा आवता? हमार पैसा द्या तो। कहाँ से आई पैसा रे? धरे रहे मजे के जिनस जुटाई जुटाई के। दे, दाल नून ना आए, दाल नून आए, चल दे। जे छिनारी को हो गए पैसा हमार 1000 रुपया। ला, पैसा वही ले ले, तो ला, जा, जा, ला, जा, जा। ऐसे सोझे चली जा, जा, बाजारे, जाओ, जा, जा, जा। का हो दीदी, हमार 500 रुपया वो लेके चली गई, तोहरा 500 लेके चली गई। हाँ बहिनी, केतने दिन से भतार के जेबा काटत रहे, 10-10 रुपया, 10-10 रुपया, 10-10 रुपया। यह कुछ बचाई ना आए बा लगे सरवा, अब लागत है एक ठो कटोरा लइ लेई। हे भैया, हे भीख दइ दा, हे भैया, हे भी, अभी ये करे के पड़े ना। तब का ना, बुढ़िया नहीं पूछ जाते तब आओ, भेड़ भाई बहाए है डगरे में। हाँ, सोचा थोड़ा सा तू अपने मन से लाली पाउडर ना लाई सकतू। तब का ना, इन्हें बतावा कुल कि जात है इहे करे। कहाँ आवे? अब तो हम्मे लागत है ना, अगर हगै जाए के पड़े तो उहो इनसे भतार गाड़ो से पूछे के पड़े कि अम्मा जाई हग लेई कि ना हगी। हाँ दीदी, सही कहत हो। अब का करबे करबू, अब चला घरे में खाना बनावे। खाना में बनवत को तो जिंदगी झुझुआ जाता। चला, का करबू? हाँ, चला। चला। अब का जाबू बजारे? आग लगे जाए। चला, कम से कम पानी वानी भर लिए। अब चली कोल्ले, कम से कम चैन से कैले सोई उठ बैठ तो पाई थे ना, हगी ले चैन से। अरे बाप रे बाप, मतलब गाय भैंस लागता त लोटा क लोटा दूध ए भर भर के लइ जाता इन पड़ोसी के दे। इनका हम दे देबा, हमरे रहत बे ई कुल कइले ही है। रुका भतार की गाड़व, इहे लतवा नाई न देई त कहू। चला। चला, चला, देखी भतार गाड़ो केका दूध देत हू। चला भाई, पानी धरे। अरे बाप रे बाप, चला जना, कम से कम यहाँ पे चैन से हगे तो मिलता। घरे तो एकदम चैन ना आए बा, यहाँ पे तो इतना आनंद आवता। मन तो कहता यहीं हगते रही, यहीं रहि जाई रतिया भर आज। पतोहू, का करता हू यहाँ? अकेला ही तू चली जाऊ, हमका नाई बताऊ, बतावा। का रे बुढ़िया, अब का यहीं आई गए? का भवा? हगहू न देबू का भतार के गाड़ा? आहा, हम कही का यहीं बैठी है, केहू के जोहत है का? तोहरे माई के जोहत हई। केका दूध दे लाई? हाँ, ये पनिया तुम्हें पियाई देबे। अरे पतोहिए, गलती होई गे रे, हम त कही तई दूध दूध भर के लइके जात है, केहू के दे। हाँ, तोरे नैहरे लइके जात रहे दूध दे। अच्छा, कइले, कइले, आराम से कइले, पीली, पीली, हम जात ही। नहीं, काहे तो जाबू, बैठा ही सूंघा अभिन। लाग त हमरो, लेकिन बित्ता मिलाओ, पहुँचता। हाँ, पहुँचता, आवा हग ले। तब दूर बैठी ने, जब ना पहुँचे तब बैठम ना। अच्छा। हाँ, रुक जो, अब मिलाओ। जा भतार के गाड़ा, तू आग लागा जा, हग तू काहे ना मिलाव मिलाव किहे हऊ? मिलाव? अबे और दूर जाए दे। जा वहीं ओलिया, जब गाड़ी में चोकी ना तोहरे तब समझ में आए। अब मिलाव। हगे देबो कि खाली मिलाव मिलाव किहे हऊ? अब कह सकत है, नहीं तो कान पिराए। कान न तोहर गांड पिराए, फालतू ना बोला करा हमसे। अच्छा, कइले हम आवत ही। भतार के गाड़ो जना गइन, हगहूँ ना चैन, वहूँ पोकियाए रही है साला। हम तो सोचे रहे चला यहाँ पे तो चैन मिला, हमें का पता रहा बुढ़िया हमार पीछा करत बाटे। ई कहूँ चैन न ले दे, ओसे अच्छा त हमें भगवान अपने लगे बोलाई लेते। अब धरती पे चैन नाय बाटे, अब वहीं ऊपर जाए के पड़े कोल्ला करे। जल्दी कर। अरे मोरी माई, अरे चैन से हग तो लेवे द्या, बूढ़ ना नहीं तो। ले, ले, निकाल ले। अरे मोरी माई, अपने गाड़ी में नाई ना वहीं डंडा निकाल ले, निकाल ले, जना हमरे होते नाई बा। अब कम से कम यहाँ पे चैन मिला बा, आधी घंटा हग ले, लेकिन नहीं ले, निकाल ले, निकाल ले, खुदे बिदा देत है, आग लागे जाए, बूढ़ ना कहीं के। चली, हग तो चुकी है, अभी साँझ होत बाटे, मजे खनवा बनवे के बा, अभी एक थरिया चपहू के तो चाहे। कहाँ गई बुढ़िया? पूछी खाना वाना का बने। का बा छोटका? अरे कुछ ना दीदी, अगोरत रहे बूढ़ा के, खाना का बने। अरे बहिनी, बूढ़ा का आग लागे जाए। बहिनी गए रहे है कोल्ला करे, बुढ़िया हमरे पीछे पीछे, पीछे पीछे, गाड़ी के पीछे पीछे एकदम नाच नाइन वहीं बैठ के करत रहे। तब तक कहते, "क्या है?" तुरंत बहिनी हम डेराई गए, हम कहे, "ई के है?" ओहू नाय छोड़त हइन, हरदम पिछियाए रही हैं। हथवा हथवा मटियाऊ? हाँ, कुल कई के आवत है। तुम्हें का लगत, अपने फुगर समझे हो का? हाँ, लोटवा उठाई आओ कैसन? तो का भाई लोटवा उठाया? हमका चली तोसे बताई दे, ढेर हलियान रहे तो लोटवा बिसरी गए, वहीं भुलाई गए। अच्छा, तो काऊ बने? और काऊ बने का, जौन मन कहे तवन बनाई ना आवा। काऊ बताई, काऊ बने? हमार तो दिमाग वैसे एकदम फेल किहे हइन बूढ़ा। तब का ना, अब हम सबे ना बहुत सहे सुने। चला बूढ़ा के लतियावा जाए, जौन इतना खटावत हइन हमें सबके, जेल के रोटी खियावत हइन है, लात कचुरी हुई। हाँ, देखत तो हऊ, ओसे अच्छा तो कहूँ अर्डर मर्डर कई दे, जेल में जाए के होई जा, तब बढ़िया रहे। तब का न, लेकिन उहो तो नरक रहत है, ओहिम थुका रहे, हगा रहे, और उ का कही जात, मच्छर नोचे। हाँ, ई तो हबई किया, जाए दे, कम से कम यहाँ पे बुढ़िए पोकियावता, खाए के तो मिलबे करत बा ना। नाही दीदी, ई बात तो है, लेकिन बूढ़ा कैसे न रहे चाहे ने। और कवा दिन देखत रहो, बजारे जात रहे, तब दौड़ी पोकियाए रहिन, कोल्ला तक नाय छोड़त हइन, तो हम लोग बजारे जात रहे हैं। हाँ, तोहार तो काली जुबान है वही है, भाग दहे रहू है, तो का होए? जा छिनारी कियो, एकदम कुकुरे बाटे। चला खूना जाए उन्हें, आवा। हाँ, चला।